होई गा है। हाँ तो दई दे पूजा के मम्मी, का है ना कि हमरे भतीजा के मूड़न बाटे, तो आज हमें जाए के है, तो इहे सड़िया पहिन के जाबे ना, ब्लाउजवा तोरे ही लगा रहा, हम कहेन जाई देखी, होई गा हो सी के तो ले आई। ऐसन बात बाटे कल्लू के मम्मी, तो हलो, हलो एकदम तैयार होई गा बाटे, लियो पहिन लियो, जा अपने नैहरे पहिन के। ला पूजा के मम्मी ला, कहत रहे ना कि आवे के बाद तब हिसाब देख लेबे, जितना हिसाब होई कुल इकट्ठे दे देबे, बहिन दू चार ब्लाउज के भी बकाया बा ना। अरे कौनो बात नहीं, कहाँ भागी जात बाटू, आवे के बाद हिसाब कई लेबे, फिर बताए देब कितना भय है, दे दिहू, ठीक है? ठीक है पूजा के मम्मी, माने के पड़ी तुहैं, घरहू के पूरा काम करो, ओकरे बाद ब्लाउज सबके सियो, फिर दू चार घरे भी जाओ काम करे, बहुत मेहनत करत बाटी हो पूजा के मम्मी, बहुत मेहनत करत ही अपने देवर के लिए। हाँ बहिनी, का करी, अब मर्दे के तो नाई सास ससुर पढ़ा पाइन, जिम्मेदारी उनके ऊपर आई गए, तो हम इहे चाहित है कि हम अपने देवर के पढ़ाई दी, कैसो बिना कैसो कई के। हाँ, चाहे मर मजूरी करे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, कई के उन्हें पढ़ाई के शिक्षित कई के ना कुछ कामयाबी बनाई उन्हें कि कुछ आगे करे, हमरे सबके दुख तकलीफ दूर हुए। रंग लाई, रंग लाई हो पूजा के मम्मी, तोहरे सबके मेहनत रंग लाई। तोहार देवर बबुआ जरूर कुछ बनिहैं और अच्छा खासा पैसा कमइहैं, जरूर तोहरे लोग के घर के परिस्थिति कुल दूर होई जाई, सही होई जाई, टेंशन ना लियो। बस ये बहिनी, इहे भगवान से मनाइत है कि हमार देवर बबुआ जौन पढ़े चाहत हिन पढ़ लिए और अच्छे से कोनो नौकरी पाए जाए, जाना हमरो सबके दुख दलिद्दर कुल दूर होई जाए। अच्छा लियो तो कल्लू के मम्मी ब्लाउजवा लियो, हमहू चली, हमरे आदमी खेते में सुबेरवे से काम करत बाटिन, उन्हें खाना देवे जाए के बाटे, दे आई, ओकरे बाद फिर जाए के बा हमें दू चार घरे भी काम करे। हाँ। हाँ, हाँ, ठीक है बाटे, ठीक है दीदी, तोहरे ऐसा बाटे जौन घर से लइका बाहरे तक कुल संभारे हो, हमरे बाल तो ना कर पाए दादा। ए बहिनी, सिर पे जब जिम्मेदारी आई जात है ना, तो कुल निपकावे के पड़त है, निपुट जात है। ठीक बाटे ना, तो चली हम टिफिन तैयार कैली, ले जाए दे आई अपने पूजा के पापा का। ठीक है जीजी, ठीक है। आए के बाद दी थे पैसा जीजी। ठीक है, कौनो बात नहीं, आवे के बाद दे दिहू। हाँ, मेड़ी बनाई दी है ना, पानी हर कबहर ना आई जाई, अब बढ़िया से धान लागी। ए हाँ, आए हरियन हथवा धोई के टिफिन लेके आही, खाई लियो। ई मलकिन का हमरे चैन नाई पड़त है, देखो भागी भागी टिफिन लेके आई हमें खियावे। लेके आई मलकिन, खाई ले, नहीं तो जब तक नाई खाब ना तब तक परेशान रही हैं। आओ पूजा के पापा। हाँ, हाँ, आई गन मलकिन, आई गन। का मलकिन परेशान होई गयू? अब थोड़े देर में हम जाए के घरा खाना खाई लेते ना। महा परेशान होए वाली कौनो बात बाटे? हाँ, कान कब औते हो घरा? हमें मालूम बा ना कि कामे के आगे तुम्हें भूख प्यास नाई लागत है, यहाँ नाते लेके चली आए हैं, खाए पी लियो अब। बैठो, परस दी, खाई लो, खवाई दी तब हम जाई। मलकिन हो, बहुत नसीबदार रहन जौन इतनी समझदार मेहरारू पाई गयन, लेकिन का बताई, हमें बहुत तकलीफ भी होला कि तुम्हें कोनो सुख हम दे ना पाएन। जब से शादी भय तब से खटते है हमरे संगरी। कैसन बात करत बाटे हो पूजा के पापा? अपने परिवार के लिए अगर केहू कुछ करत है तो का खटब कहाती हिन, हैं? हमें कोनो तकलीफ नाई बा, हम बहुत खुश है तोहरे साथे, हम कोनो खटत उटत नाई है। ए पूजा मम्मी, कहत हई ना कि जैसे जौन गाड़ी चलत बाटे ना, वैसे चले दियो। थोड़े सा और भैवा हमार बड़ा हो जाए, ओकरे बाद में फिर हमरे संगरी ना खेती बाड़ी मजूरी करी और गाड़ी घुसकी। तो तुहें ज्यादा मेहनत करे के जरूरत नाई बाटे। हमें बिल्कुल भी अच्छा नाई लागत है। घर के भी काम करो, फिर सिलाई करो, फिर दू चार घरे जाओ, झाड़ू पोछा बर्तन करो, हमें अच्छा नाई लागत बाटे मलकिन हो। ए पूजा के पापा, जौन तोहरे साथे भय, उ हम नाई चाहित है हमरे देवर बबुआ के साथे हुए। हम मर मजूरी जितना भी करे के रही ना, हम करे के लिए तैयार है। हम अपने देवर बबुआ के पढ़ाई लिखाई के शिक्षित करे चाहित है, उन्हें कुछ काबिल बनावे चाहित है, ऐसे कि हमरे घर दुआर के जौन इतना परेशानी, इतना दिक्कत बा ना, कुल दूर हो जाए दूर। एक बार पढ़ लिख के कोनो नौकरी पाई गई ना, त अपनो दिन बहुरी जाई। बतिया तो पूजा मम्मी सही कहत हू, पढ़ लिख के अगर कुछ बन गई, पाई गई नौकरी ना, तो अपने लोग का दुख दरिद्र कुल दूर हो जाई। लेकिन जौन तू इतना परेशान हुआ थी, इतना मेहनत करत हू, वो हमसे नाई देखी जात है। हम एकदम ठीक है, अपने दोनों परानी ना हिम्मत ना हारो, हिम्मत, हिम्मत रखो और हमरे सब बहुत आगे जावा जाई। अपने देवर बउआ के ना पढ़ाई के कुछ ना कुछ बनाई के ही छोड़ा जाई, तो हिम्मत नाई हारे के चाही, ठीक है? हाँ, हमरे दोनों जने मिलके देवर बबुआ का पढ़ावा लिखावा जाई। सुनो, आज हमें पैसा मिली, जहाँ काम करी थे, कुल पैसा बटोर के देवर बबुआ के बाहर शहर में ना उनके एडमिशन कराई दियो, जाए के पढ़े। यहाँ गाँव में उतना कुल चीज के सुविधा नहीं बाटे पढ़ाई लिखाई के ज्यादा, तो शहर भेजा जाई पढ़े के लिए, जानो अच्छे से उनके पढ़ाई हुए। ठीक है मलकिन, हमहू आज अपने सेठ से बात करी थे कि हमार काम का पैसा दे दिया, ओकरे बाद मिला जुलाई के भाई के भेजी था बाहर पढ़े के लिए। हाँ, ठीक बाटे, अब खाई लो तब हम जाई घरे, और भी हमें काम है। ठीक है। हे भइवा, अब शहर जाए के ना तैयारी कइ लो, तैयारी। देखो, 1 लाख के बंदोबस्त हमहू तोहार भौजी कइ दिए है। बिहान सुबेरे निकल जाओ और एडमिशन कराओ शहर में जाए के, और खूब मेहनत और लगन से पढ़ाई कइ के ना कुछ बन के देखाओ। हाँ देवर बबुआ, शहर जाए के खूब अच्छे से मन लगाए के पढ़ाई कइ के ना कुछ बन के देखाओ, बन के। जानो हमरे सबके भी दुख तकलीफ कुल दूर हुए। तुसे बहुत उम्मीद बाटे देवर बबुआ हो। भैया भौजी, हमरे लिए इतना सब कुछ करत बाटे, हम कैसे एहसान उतारब आप सबका, कैसे उतारब? ऐसन केहू के भाई भौजाई ना होइहें जे अपने देवर के लिए इतना करिहें, इतना भाई के लिए, जितना आप लोग करत बाटे ना, काश केहू करत होई अपने भाई के लिए। हाँ पतोहिया बच्चा, बहुत बिरले ऐसे भाई भौजाई होइहें जौन अपने देवर और भाई के लिए इतना करत होइहें, नहीं तो आज के जमाने में किए किए इतना करत है? सब अपने बारे में सोचत है, अपने बारे में। और तोहरे लोग अपने बारे में ना सोच के हमरे छोट बेटवा के लिए इतना सब कुछ करत बाटे। हमहू तोहरे लोग के एहसान कभो न भुलाबे बेटवा दुलहिन। देवर बबुआ, सासू अम्मा, ई कैसन आप सब बात करत बाटे? हमरे सब जौन भी कुछ करी थे, अपने परिवार के लिए करी थे, परिवार के लिए, एहसान लादे के लिए नहीं। कोनो एहसान एहसान हमरे सब नहीं करी थे। देवर बबुआ अगर पढ़ लिख के शिक्षित होइ जइहें, कोनो काबिल होइ जइहें, तो राज के करी? हमरे ही सब तो राज करबे, सुख से रहबे, हैं? अब है ऐसे उदास मत हो कि कैसे एहसान उतारब। कोनो जरूर नहीं बाटे एहसान एहसान उतारे का, एहसान हमरे सब नहीं लादी थे, समझो? हाँ, हमरे सब ये चाहित है कि तू कुछ पढ़ लिख के बन जाओ, जानो ई घर के परिस्थिति बदल जाए, बदल। हम नहीं पढ़ पाएन, बप्पा अम्मा नहीं पढ़ा पाएन, हमरे ऊपर जिम्मेदारी आई गए, तो हम नहीं चाहते हमार छोट भाई भी वैसे ही हुए। जिम्मेदारी हम तोरे ऊपर नहीं थोपित है, तू बिंदास होइके पढ़ाई करो, पढ़ाई। हाँ, तू हमार भाई नहीं, हमार बेटवा हो, बेटवा। ए देवर बबुआ, तुहें देवर नाई मानी थे हम, हम अपन जेठ बड़ा बेटवा समझी थे तुहें, बेटवा। हमार पहले बिटिया नाई, पहले तू हो तू, तो हमार इच्छा बाटे कि तुहें पढ़ाई लिखाई के कुछ बनाई दी। हाँ। तहारी इच्छा जरूर हम पूरा करब भौजी, और ई घर के परिस्थिति ना हम बदल के रहब, बदल के। तोहरे सबके मेहनत हम ऐसे ना जाए देबै, मेहनत रंग लइके आई भैया भौजी, मेहनत रंग लइके आई। हाँ, तो अब इसे मुंह ना लटकाओ, खुशी खुशी मना के जाए के अपन तैयारी करो, कपड़ा लत्ता धरो, बिहान तुहें ले चलो बस अड्डा पे छोड़ देब और शहर चला जाओ, खूब बढ़िया से पढ़ाई करो मन लगाई के, ठीक है? ठीक है भैया। अब सबे हंसी मना के हो और चल के खाना परसी थे, सबे खाओ। ए चाचा, हमहू पढ़ाई करबे खूब, हमें पढ़ाइबो ना चाचा? हाँ, हाँ, हमार लाडो, काहे नहीं तुहें पढ़ाई, पढ़ाई लिखाई के तुहें ना भी कोनो काबिल बनावा जाई। हाँ, तुहें भी तोहरे पैर पे खड़ा करा जाई। हम तो अबहीं ना अपने पैर पे खड़ी है, हम चल भी ली थे, दौड़ भी ली थे चाचा। नतनी हमार बहुत होशियार ही। ए बिटिया, चलो अब सभे खाना खाओ। हाँ, चाचा के सुबेरे बाहरे जाए के बा पढ़ाई करे के लिए ना, तो चलो जल्दी खाए के सोवा जाए। ठीक है मम्मी। चल छोटकना बेटवा चल, भौजी तहर बुलावत ही खाना खाए के। हाँ, हाँ, अम्मा चलो हम आइत है। भैया भौजी जैसे हमें आपन बेटवा मानत हिन, वैसे हमहू इनके सबके आपन बाप महतारी मानित है। कभो भी कौनो चीज के तकलीफ नाहीं हुए देब, कौनो तकलीफ नाहीं हुए देब। बस पढ़ लिख के कुछ बन जाई ना, इनके हर एक सपना इनके सबके हम पूरा करबे। दिन रात एक कइ दिहिन हमारी भाई भौजाई हमें पढ़ावे लिखावे के लिए। इतना मेहनत, इतना मेहनत करत बाटिन ना कि अब का ही बताई आप सबके। इनके सबके मेहनत ऐसे हम जाए ना देबे। जरूर हम पढ़ लिख के ना कुछ अच्छा बन के देखाइब और इनके सबके हर एक सपना हम पूरा करबे। अरे देवर बबुआ, कहाँ रह गयो? आओ जल्दी, परस दिए है खनवा। हाँ, हाँ भौजी, आई गयन। 2 साल के बाद। ए दुल्हनिया। का भे सासू अम्मा? दुल्हन हो, कहा थई कि इलाहाबाद से बेटउआ का फोन वोन आए रहा, बाय भले ठीक ठाक है? अबहिन केतना दिन लागी, कै साल लागी, कै महीना लागी, हाँ, उनका पढ़ाई कंप्लीट हुआ में दुल्हन? नाही अम्मा, अबहिन तो दुई एक दिन में फोन नाई आया है। 3 दिन पहिले बात भय रहा हमार, तो कहत रहिन भौजी एकदम ठीक ठाक है। पूछे रहन हमहू ई बतिया कि कब तक पढ़ाई पूरा होई, तो इहे कहत रहिन कि भौजी अब की इहे लास्ट ईयर बाटे, इहे अब की पढ़ाई कइके पास होइ गए ना, तो नौकरी हमार धरा बाटे धरा, बढ़िया नौकरी लाग जाई सरकारी। चलो दुल्हन, कैसो न कैसो कइके पढ़ाई लइ गए आखिर में। हाँ, अब इहे लास्ट ईयर बचा बाटे, इहो निबुक जाए तो कुछ ना कुछ नौकरी करे लागे भैया ना, तो तोहरे लोग के इतना मेहनत ना करे के पड़ी। माने के पड़ी दुल्हन, तोहरे दूनो परानी के बहुत मेहनत किहो, तोहरे लोग बहुत मेहनत किहो हमरे बेटवा के पढ़ावे के लिए। बस बेटवा हमार अच्छे नंबर से पास होइ जाए ना, कोनो नौकरी अच्छे से पाई जाए, कुल तकलीफ दूर होइ जाई। हाँ। काम तकलीफ तो दूर होइ जाई अपने लोग के। यहाँ नाते तो हमरे सब इतना परेशान रहेन, दिन रात एक कइ दिहन अपने देवर बबुआ का पढ़ावे के लिए कि पढ़ लिख के अगर कुछ बन गइन तो हमरे सबके तकलीफ दूर होइ जाई। कहत रहिन कि हम भौजी हो, एग्जाम आए वाला बाटे हमार, ये एग्जाम फाइनल बा, फाइनल। हाँ, तो हम बोलबो किहेन भैया खूब मेहनत लगाए के पढ़े, अच्छे नंबर से पास होइ जायो। कहत रहिन कि भौजी अच्छे नंबर से पास होइ जा, खूब मेहनत किहे है, लगन से पढ़े है, अच्छा नंबर आई। मलकिन। का बा भैया, काहे इतना उदास है हो? हाँ पूजा पापा, का बा है, काहे इतना उदास है हो? का बात है? हे मलकिन अम्मा, उ का है ना कि भैया फोन किहे रहा, कहत रहा भैया 2 दिन के बाद हमार फाइनल एग्जाम बाटे और जब तक 1 लाख रुपया नाहीं भर जाई ना तो हमें एग्जाम में नाहीं बैठे दीहैं। तो 2 दिन के अंदर अंदर हमें 1 लाख रुपया जमा करे के बाटे भैया हो, तो कहूँ ना कहूँ से बंदोबस्त कइके भेज दिया हो। का कहत बाटे भैया? हाँ बहिन, 1 लाख रुपया और लागी? कहाँ से दई जाई 1 लाख रुपया? दादा रे दादा, 2 दिन के बाद एग्जाम बा कहत है, एग्जाम में बैठे नाहीं दीहैं, और 1 लाख रुपया कहाँ से लावा जाए भैया? उहे तो अम्मा, उहे सोच के हमार दिमाग का नस फटत बाटे नस, कि कहाँ से लइके आई 1 लाख रुपया। जितना घर में तड़ी तापड़ी रहा और मर मजूरी कइके जितना कुल पैसा पाए रहन, कुल भेज दिए है। अबहिन महीनो नाहीं पुरियान बाटे कि जाई सेठ से बात करियो, पैसा मांगी। और दुल्हनों के जितना कुल कमाई रहा, कुल भाई के पढ़ाई में लगाई दिहन, उनहू के कमाई बचा नाहीं बाटे। अब कहाँ से 1 लाख रुपया लइके आई, समझ में नाहीं आवत है। 15 एक महीना का अगर टाइम होत ना, तो कहूँ ना कहूँ से एडजस्ट कइके या फिर एडवांस में पैसा लइके सेठ से हम दइ देतन। लेकिन अबहिने तो पगार उठाए रहन, भेज दिए रहन भैया का। अब कहाँ से लाई अम्मा, कहाँ से लाई, समझ में नाहीं आवत बाटे कुछ। ए जी, टेंशन न लियो, जब यहाँ तक हमरे सब पहुँच गइन तो किनारे पे आई के हमरे सबके नाव नाय डूबी, नाव ना हम डूबे देबे। हम बंदोबस्त करब, चाहे जैसे बंदोबस्त करब, और देवर बबुआ का एग्जाम होई के रही। कहाँ से बंदोबस्त करबू मलकिन, कहाँ से बंदोबस्त करबू, बताओ, कहाँ से करबू, कैसे करबू? यहीं रुको, हम आवत हई, हम आवत हई, यहीं रुको, कैसे करे के बाटे हम बताइत है। कहाँ गई बेटवा ई दुलहिन, कैसे बंदोबस्त हुई? पता नहीं का सोचत बाटी पूजा के मम्मी, कुछ समझ में नहीं आवत बा, कहाँ से करिहैं ये। आई गएन जी, आई गएन हम। हे पूजा के पापा, हैया हम झुमकी लेके आई, ले जाके सोनारे किहाँ बेच के और दियर बबुआ के पैसा भेज दियो। अरे मलकिन, ई तो झुमकी तोहार अम्मा का हुआ ना, तुहें दिहे रही, हैं? तू आखिरी निशानी और तू में रखे बाटू अपने अम्मा का झुमकी दिहल। ई अपने अम्मा के आखिरी निशानी तू बेच देबू मलकिन? नहीं, नहीं, नहीं मलकिन, ई आखिरी निशानी अपने अम्मा के धरे रहो, झुमकी उमकी बेचे के जरूरत नहीं बाटे। हे पूजा के पापा, ई झुमकी बेच दियो, बेच के देवर बबुआ के पैसा भेज दियो। देवर बबुआ पढ़ के कुछ बन जइहे ना, तो ऐसे झुमकिया बहुत आई जाई। और रह गई अम्मा के निशानी, तो अम्मा के निशानी हम साड़ी कपड़ा धरे है। और जेवर पात के का बाटे, मुसीबत पे पड़े पे तो हटा ही पड़ी, करही के पड़ी। तो आई के बाटे उहे टाइम हमार, तो हटाए दीत है ना। देवर बबुआ हमार बनवाए दिहे जब कमाए लगिहे तब। अरे दुलहिन, लेकिन केतना हो तो तहार अम्मा तुहें दिहे रही, ऐसे कैसे हटाई देबू दुलहिन? फिर उहे बात सासू अम्मा, अरे जेवर पात सोना चांदी मनई का करे धरे उठाए रहत है कि दुखे दुखवा से या कोनो काम पड़े पे हटाई दियो। तो अब आज जौन पड़ा बाटे वो देखी कि अम्मा के निशानी देखी? कहत है ना, अम्मा के निशानी हम साड़ी कपड़ा धरे है। अम्मो हमार जहाँ से देखत होइहे ना, खुशे होइहे कि हमार बिटिया जौन करत बा, अच्छे ही करत बाटी। तो टेंशन ना लियो अम्मा हो, हमें कोनो तकलीफ नाई बाय। पिंकी के पापा, लियो पकड़ो, पकड़ो, ले जाओ का सोनारे किहाँ बेच दियो। और 1 लाख के ऊपरे मिली, सोना इतना महंगा बाटे ना कि 1 लाख के ऊपरे मिली। 1 लाख भेज दियो, फिर पैसा धरा रही, देवर बबुआ के लागी तो फिर से भेज उठी। अच्छा नाई लागत बाटे हो मलकिन, तोहरे महतारी के ई झुमकी रहा, तुहें दिए रही, आ तू हटावत बाटे हमरे भाई के चक्कर में। तहार भाई नाई, हमार बेटवा हुए बेटवा। तम जौन करत ही अपने बेटवा के लिए करत हई। अब ज्यादा सोचो विचारो ना, लेके जाओ जल्दी से बेच के देवर बबुआ का पैसा भेजो, फीस भेजो, भरे अपन पढ़ाई के तैयारी करे, नहीं तो टेंशन रही तो पढ़ ना पइहैं। हाँ, हाँ, मलकिन सही कहत बाटू, टेंशन आई जाई तो पढ़ाई नाई कर पाई तो गड़बड़ाई जाई। हम जाइत है जल्दी से बेच दी के और पैसा भेज दीत है, लेकिन जब हमार भाई पढ़ के कुछ बन जाई ना तो सबसे पहले तहार हम झुमकी बनवाई। ठीक बाटे, ले जा। 6 महीना बाद। भैया, ए अम्मा, भौजी, अरे कहाँ है ये सब है? अरे बेटवा सुखे, सुखे बेटवा आई गयो। प्रणाम अम्मा। खुश रहा, खुश रहा हमार लाल, खुश रहा। देवर बबुआ। प्रणाम भौजी, प्रणाम बड़का भैया। खुश रहा, खुश रहा। अरे भैया, अचानक आई गयो, फोनवा कइके बताई दिए होते तो हम स्टेशन पर चला नहीं होते ना ने। अरे भैया, आप लोग के सरप्राइज दिया रहा, यह नाते हम नहीं बताए हैं, बिना बताए आए हैं। हमरे साथ साथ ना भैया भौजी, खुशखबरी भी आए बाटे, खुशखबरी। का बात करत बाटे देवर बबुआ, तोर नौकरी उकरी लग गया का? सही पकड़े हू भौजी, सही पकड़े हू। और ऐसे तैसे नौकरी नहीं, सरकारी नौकरी लाग बाटे, सरकारी स्कूल में हम टीचर बन गए हैं भौजी। ये हमार देवर बबुआ, केहू का नजर ना लागे। बहुत बड़ा खुशखबरी सुनायो है, बहुत बड़ा खुशखबरी सुनायो है। ई खुशखबरी सुने खातिर तो हमार कान तरस गए रहा भैया। दिन रात के यही का तो इंतजार रहा कि कब पढ़ लिख के आओ और ई खुशखबरी सुनाओ। आज हमार तमन्ना पूरा होई गए। भौजी, अम्मा का, आपका, भैया का, अब हर एक तमन्ना पूरा होई, हर एक तमन्ना, हर एक सपना हम पूरा करबे सबका। ए सुखे बेटवा, बस हमार एक्के ही तमन्ना बाटे कि तोहरो घर बस जाए, शादी बियाह तोहरो होई जाए, जाना हमार ये तमन्ना पूरा होई जाए, नहीं तो जिंदगी कौन भरोसा बाटे, ई उम्र होई गए, चल बसन तो हम छोटकी पतोहियो ना देखे के पाइब। अरे अम्मा, तोका हमार उम्र लागे, ऐसे थोड़ी ना तू हम छोड़ के जाए दिया भाई। ए देवर बबुआ, पढ़ू लिख लिहा, तहार नौकरी इतना अच्छा लागे। अम्मा सही कहत बाटी, बियाह कइ लियो। हाँ, बियाह कइ लियो, देवरानी आई जाए, तनी हमहू का आराम मिल जाई। ऐसन बात बाटे भौजी, तब देखो लड़की, तुम्हें जहाँ पसंद रही वहीं हम तैयार ही करे के लिए। ठीक है देवर बबुआ, तब बिहान से लड़की देखब चालू। हाँ, जहाँ हमें सटी पटी वहीं हम तहार बियाह कइ देब। दान दहेज हमें नहीं चाहिए, बस लड़की सही चाहिए, है कि नहीं? हाँ मलकिन, एकदम सही कहत बाटी। अब भाई का बियाह खूब धूमधाम से बढ़िया से करा जाई। चलो चलो देवर बबुआ, नहाए धोए लो, खाना पानी लगाए दी, खाओ पियो, थका हारा होबो। चलो, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए हो, और लड्डू वड्डू मंगाई के पूरे गांव मोहल्ला में बांटी। हाँ हाँ मलकिन, तू अपने देवर बबुआ के खवाओ पियाओ, हम जाई थे बाजारे, लड्डू उड्डू लेके आई, पूरे गांव मोहल्ला में बांटे खातिर। पहले मंदिर में चला जाई सब है। हाँ, मंदिर में चल के अपन प्रसाद प्रसाद चढ़ावा जाई। हाँ भैया, जाओ जाओ, पहले लड्डू ले आओ, फिर ओकरे बाद मंदिर में चला जाई। मंदिर में पहले लेके प्रसाद चढ़ावा जाई, देवी देवता मनावा जाई, ओकरे बाद में फिर गांव मोहल्ला में बांटा जाई। ठीक है, तो हम जाई थे। 6 महीने बाद। स्वागत है छोटका तोहरे ससुराल में तहार। बड़की दुलहिन, पतोह तो हमार बड़ी सुंदर ढूंढ के लइके आयु है। अरे तो सासू अम्मा, पसंद केकर हुए? हमार, हमार पसंद है। अपने देवर बबुआ के लिए ना लाखों करोड़ों में हेर के दुलहिन लइके आए है। सुंदर नाई, बहुत समझदार ही भी बा। ए छोटका, तू तिनको भर टेंशन ना लियो कि ससुरारी के लोग कैसन होइहें, कैसन नाई होइहें। तहार ससुरारी के लोग ना बहुत अच्छा हिन, बहुत अच्छा हिन। सास से लेके जेठ, जेठ से लेके तहार आदमी, सब सब बहुत अच्छा है। तुहें कोनो दुख तकलीफ ना हो पाई तोहरे ससुरारी में तुहें। उम्मीद करी थे जेठानी जी, ऐसे ही सब कुछ हुए, हमें कोनो दुख तकलीफ ना हुए हमरे ससुरारी में। नाई होई, नाई होई देवरानी जी, टेंशन ना लियो। ए पिंकी की मम्मी, रात भर जाग के बियाह भय बाटे, थक गए होइहें दोनों जने। ले जाओ उनके कमरा में छोड़ के आओ और चाय पानी नाश्ता की व्यवस्था करो। हाँ हाँ, पिंकी के पापा, ले चली थे। 1 महीना बाद। ए छोटका, छान के पकौड़िया धरा बा, ले आओ। सासू अम्मा, हेलो, संझा के तहार चाय आ पकौड़ी छनाई, अब छोटकी लेके आवत है, ले पकड़ो पियो। ए बड़का दुलहिन, काहे परेशान हो जालू संझा सुबेरे दोनों टाइम नाश्ता पानी का लइके, हैं? छोटकी बा ना, संभारी नाई? अरे हाँ अम्मा, छोटकी तो हइये बाटी, लेकिन अभी नई नौसर बाटी, संगरी संगरी लाग रही थे, पुरान चिरान होई जइहें, पूरा जिम्मेदारी समझ लिहें, तब छोड़ देब घर के काम, फिर बाहरे के देखब। संझा हुआ तो बाटे, अब देवर बबुआ भी काम पर से आवत होइहें, पूजा के पापो भी आवत होइहें, त हम कहेन पकौड़ी उकौड़ी लौकी करहला बनवाई देई और चाय बनवाई देबे, सब आई खाई पी लेई। अच्छा किहू दुलहिन, लेकिन हे दुलहिन, अब तनी काम काज तू कम करो, अब तनी ढील दियो, जानो छोटका संभारे, लगे लगे ऐसे लाग रहबू ना, तो वो नाई कुछ कह पइहें। हाँ, जिम्मेदारी नहीं दियो, अपन जिम्मेदारी समझें। समझ जइहें सासू अम्मा, समझ जइहें जिम्मेदारी, टेंशन ना लियो। ड्यूटी से हम आए गए ना भौजी। अरे देवर बबुआ, आइ गयो। ई हमार मर्द ना भौजी के जैसे गुलाम है, गुलाम। सभे आवत है ड्यूटी से तो अपन मेहरारू हेरत है, हमरे यहाँ अइहें ड्यूटी से तो अपने भौजी भैया के हेरत हिन। हाँ भौजी, आइ गए हम। ए भौजी, आज पहली तारीख रहा, ई महीने के हमार पगार हमें मिल गया बाटे। लियो भौजी, लियो पकड़ो। ए, पगारो अपने भौजी के पकड़ावत बाटिन। अबहिन तक हम देखत रहन कि खाली बस अगवे पिछवे डोलत रहिन, अब पगारो, पगारो अपने भौजी के दियथिन। हे देवर बबुआ, जब तक तहार शादी ना भय रहा तब तक तू पगार देत रहो, ठीक बाटे, लेकिन अब ना तहार शादी होई गया बाटे, मेहरारू वाला होई गए हो, तो ई पैसा तहार पगार ना अब तोहरे मेहरारू का हक बाटे, अपने मेहरारू के दियो। हाँ, तब मने और कहा, जब हमार मर्द कमात बाटे, सरकारी नौकरी करत है, त हक केकर बनत है? भौजाई के थोड़ी ना, हमार बनत है, हमार, हम उनके मेहरारू होई। ई कैसन बात करत बाटू भौजी? शादी ब्याह होई गए हो, चाहे लड़का बच्चा होई गए हुए, लेकिन ना ई घर के जिम्मेदारी तू ही संभरबू तो तू ही संभरबू। और ई पैसा ना तोहरे हाथ में जाई, ना कि हमरे मेहरारू के हाथ में। ई बोल के ना हमें ऊ मत करो भौजी हो। लो पकड़ो, ई पैसा का हक ना तोहार बाटे। हमरे मर्दे में कमी बाटे, जौन भौजी भौजी किहे रहथिन। सारा कमाई, सारा कमाई लाई के देखो कैसन अपने भौजी के पकड़ावत बाटी, इनके जैसे मेहरारू नाई बाटी। हाँ बड़की दुलहिन, ई पैसा पे हक ना तहार बाटे ना कि छोटकी दुलहिन के। ले पकड़ो, जैसे अबहिन तक घर परिवार लेके चलत बाटू, जिम्मेदारी संभारे हू, वैसे तुही के संभारे के बा, तुही के लेके चले के बाटे। तो ये पहर हक ना तहार बाटे, तू पकड़ो। बुढ़िया टुढ़िया अपने बड़की पतोहे के गुण गावत बाटी। ई नाई कि छोटके बेटवा के बियाह शादी होई गवा, बेटवा ले जा तू अपने मेहरारू के दियो, और चढ़ावत बाटी हमरे मर्दे के कि अपने भौजाई के दियो, भौजाई के। ले भौजी, ले पकड़ा, पकड़ा अपन जिम्मेदारी। ठीक है देवर बबुआ, लाओ दियो। दुलहिन, पकौड़िया छोटकी दुलहिनिया बनावे ला का? हैं? अबहिन तक आइस नाई। आई गन सासू अम्मा, आई गन। हैया बा पकौड़िया रखे है, लियो खाओ। इनके सबके बात सुन के और व्यवहार देख के हमरे देहिया में आग बरि गए बाटे, आग, आग लाग गए बाटे। कहाँ के नियम हुए, हैं, कि मर्द हमार कमाए और मलकिन बन जाए भौजाई, हमार जेठान मलकिनगिरी देखावत बाटी। खुद के मर्द त कमात नाई, अनपढ़ गंवार अंगूठा छाप है, हमरे मर्द के कमाई पे ऐश करत बाटी, ऐश। एकर का होई गई, कैसन खटिया पीछे में धई के चली गई पकौड़िया? ए सासू अम्मा, हमें लागत बा करहिया में और डाल के आए हुए, ई नाते रुकिस नाई, पीछे में धई के चली गए। हाँ, हो सकत है। यार बबुआ, जा, जा फ्रेश होई जा, चाय नाश्ता लगाए दी थे, खाई लियो। भैया नहीं आइन भौजी अबहिन? नहीं भैया नहीं आहिन, धान के रोपाई चलत बाटे ना, धान बैठावे गए हैं। भौजी बस करो, अब केतना तोहर लोग मरमजूरी करबो? अब तुहें और भैया के कुछ भी करे के जरूरत नाई बाटे। अब हम इतना कमात है ना कि घर परिवार लेके अच्छे से चल चली, हैं? तो अब तोहर लोग के कुछ भी करे के जरूरत नाई बाटे, बता दी था। हाँ, हाँ, ठीक बाटे भैया, जौली हाथ पैर चलत बा तौली चले दियो, जब नाई जोर लागी तो हमरे सब खुदे नाई करबाई। मनबो नाई तोहरे लोग। जाओ, जाओ, हाथ गोड़ धोए ले, फ्रेश होई जा, लगाई दी था चाय पानी, नाश्ता करो। ठीक है भौजी। अम्मा हो, खाओ पियो नाश्ता करो, हमें पैसा तनी धे आई अलमरिया में। ठीक है दुलहिन जा। त मने और का, भले हमरे छोटके बेटवा के शादी बियाह का होए ना होई गा हुए, लेकिन जिम्मेदारी हमार बड़की पतोहिए उठाई है, मलकिन पुरखिन वनही बनी है। पढ़ाई लिखाई का आखिर यह काबिल वनही तो बनाए हैं, त आज मलकिन अन्हे छोटकी बनाई दिया। हे हो, सुनत हयो? का हुआ बोला, सुनत है, वही नाई है। कहत है ना कि बहुत गर्मी हुअत बाटे, काहे नहीं अपने कमरवा में एसी लगवाए लियावा जात? हे मलकिन, ऐसे कैसे अपने कमरा में पहले एसी लगवाई ली? एसी लागी तो अम्मा के कमरा में पहले, फिर ओकरे बाद भैया भौजी कमरा में, ओकरे बाद हमरे कमरा में। हाँ, अगले साल तक एसी लगवाई दी पक्का। ई कौन बात हुआ जी? जब देखो तब अम्मा भौजी भैया, अम्मा भौजी भैया, हमरे माने कुछ नहीं बाटे का? हैं? हम अपने नैहरे में ना एसी में रहे वाली लड़की हुई। तोहरे अम्मा के, तोहरे भैया भौजी के बिना एसी के आदत बाटे, हमें नाई बाटे। हमें हमरे कमरा में एसी चाही तो चाही। भैया भौजी, भैया भौजी, हमार सुनत सुनत कान पाक गए। ए मलकिन, तोहर कान पाके, चाहे फूटे और चाहे बहाए, ओसे हमसे नाई मतलब बाटे। पहले हमार भैया भौजी, ओकरे बादे तू रहबू। और अगर तुहें एसी बिना नाई रह जात बाटे, तो जाके भौजी से बात करो। भौजी जैसे कहिए तैसे होई। अगर वो कहिए कि एसी लागे के बा तोहरे कमरा में, तो लाग जाई, हमें कोनो आपत्ति नाई बाटे। लेकिन ये करे लिए ना तुहें भौजी से बात करे के पड़ी। चुपाई मार के सूत जाओ और हमहू के सूते दियो। सुबेरे भौजी से बात कर लिहू, एसी चाही तुहें तो। पहले हम तुमसे कहब कि भौजी से कहबे, हैं? भौजी के हुए? ई घर के मालकिन, मुखिया, मुखिया हुए हमार भौजी। कह दिया ना, जौन हमार भौजी कहिए वो हुई, तुहें एसी चाही तोरे कमरा में, तो भौजी से ही बात करे के पड़ी। भौजी कहिए लगावे के लिए तो लागी और नाई कहिए तो नाई लागी। एकरे आगे और हम कुछ भी नाई बोलब, ठीक बाटे? शांति से सो जाओ और हमहू सूते दियो। निभोरू काटू, भौजी का चमचा। अब इनके भौजी से पूछी, भौजी मलकिन पुरखिन बनी ही, मर्द हमार कमाए, मलकिन पुरखिन उहे बनी फिरत ही। चली सूत जाई, सुबेरे मोटको से पूछब, देखी काव कहत बाटी। जे तो हमरे कमरा में एसी ना लागना, तब देखो हम काव करी थे। सरकारी नौकरी हमार मर्द करत बाटे और ऐश का जिंदगी हमार जेठान जियत बाटी। जेठान एक एक चीज खरती हम तरसी, एक एक चीज खरती जाई उनसे पूछी, हमें ई चाही, हमें ऊ चाही। दुख दुआस नाई बाटे, दुआस हमरे मर्दे का बाटे, जौन भौजी भौजी भैया भैया किहे रहथिन हरदम। हे अम्मा, खेतवा में जाई था धनवा बैठावे। हाँ, गौवा के दू चार मेहरारू हैं, लाग लपटिया बैठवाई ले, और उनके सब के बैठी तो हमरो सबे लाग लपटिया बैठवाई लेबै। हाँ, हाँ, दुलहिन कुल ठीक बाटे, लेकिन कुछ खाए पियो कि जात बाटू खाली बस धनवे लगावे? खाएन सासू अम्मा खाएन, अब नाश्ता पानी किए है, धान वान लाग जाई तब आइब खाना ना खाई लेबै। अब पूजा बिटिया स्कूले गई हैं, आई हैं तो तनी भर अम्मा फुसला उसला खवाई पियाई दिहु। ठीक है बड़की दुलहिन, जा तू नहीं चिंता, आई बिटिया तो हम देख लेबै, छोटकी दुलहिन है खवाई पियाई दी हैं। ठीक है, मत हम चली थे। जेठानी जी। हाँ छोटकी, का भय? हमें कुछ बात करे के बाटे। का बात है छोटकी, बोल। जेठानी जी, वो का है ना कि हमरे बहुत गर्मी हुअत है और गर्मी ना बर्दाश्त नाई हुअत बाटे। हम अपने नैहरे में एसी में रही आए ही ना, तो बिना हमें एसी कब नाई रहे मिलत बाटे। हमरे कमरा में एसी लगवावे के बाटे, तो एसी लगवाई दे दू एक दिन में। छोटका हो, एसी तो लगवाई देतेन, लेकिन पैसा तो अबहिन हाथ में नाई बाटे। पैसा जब आई जाई ना दुइ एक महीना में, तो तोहरे कमरा में एसी लगवाई देब दुलहिन। कैसन बात करत बाटू जेठानी जी? अबहिने दुइ दिन पहिले लाई के सारा पगार तोहरे हाथे में दीन है, का होई गा कुल पैसवा? हैं? दुइये दिन में खतम होई गा पैसा? हैं? अबहिन हमरे सामने दीन और कहत बाटू कि पैसा नाई बाटे। अरे ए छोटकी दुलहिन, ई कौन तोहार तमीज हुए अपने जेठान से बात करे के? हैं? ऐसे बात कही जात है अपने से बड़े लोग से? सासू अम्मा, ऐसे ना बात करी तो कैसे बात करी? अबहिन दुइये दिन पहिले तो दिहिन है पगार सारा लाई के, का होई गा पगार बताओ, का होई गा, का किही? अपने नैहरे तो नाई भेज दिही? बस, बस छोटकी दुलहिन बस, अब एकरे आगे कुछ बोले भर ना, नहीं तो हमसे बुरा के होई नहीं। तू हमरे बड़की दुलहिनिया से हिसाब किताब लियत बाटू कि का होई गा पैसा कौड़ी, हैं? जौन हमार पतोह 1 रुपया एहर वहर नहीं करती, अपने ऊपर 1 रुपया खर्चा नहीं करती, तेसे तू हिसाब लियत बाटू। अपने ऊपर नहीं खर्चा करत बाटी, नैहरे अपने नहीं पठवत हई, तो आखिर पैसा जात कहाँ बाटे, हैं? कहाँ जात बाटे? अबहिने दुइ दिन पहिले लाई के दीन तो का होई गा पैसा, बताओ, बताओ का होई गा? एसी लगाओ कहत ही तो डायरेक्ट कहत ही पैसा नाई बाटे, पैसा। ए छोटकी, हम सही कहत ही, पैसा नाई बाटे। अबहिन महीना दिन पहिले ही तो तहार शादी भा है, शादी में बहुत कर्जा होई गा रहा, तो देवर बबुआ दुइ दिन पहिले जौन पगार दीन है ना, कर्जा निपकाए दिहन, कर्जा। कर्जा अच्छा नाई लागला सिर पे रहत, या नाते हम निपकाए दिए है। हम कहत ही ना कि दुइ एक महीना में एसी लगवाई देबे, और तू हमरे ऊपर शक ना करो, हम एहर वहर कोनो पैसा नाई किए है, हम कर्जा दे दिए है। कर्जा दिहू जेठानी जी कि का किहू भगवाने जाने, या फिर तू ही जनबू का करत बाटू हमरे मर्दे कमाई। ऐसे चलत रही ना तो ज्यादा दिन तक हम बर्दाश्त करब नहीं, बताए दीत है। हाँ नहीं तो। वो देखो दीदा का चप्पल, कैसे हमरे बड़की दुलहिन के झार के जात बाटी। आवे दियो, आवे दियो आज बेटवा का, तब हम बताइत है। इनका सारा करथना हम कहित है कि कितना बदतमीजी करत बाटी है। नहीं सासू अम्मा, देवर बबुआ से कुछ भी नहीं कहे वहे के बात है। बाहरे के टेंशन तो रहबे करत है, हम नहीं चाहते घर के भी टेंशन सभे मर्दन के मालूम पड़े, मर्दन तक के नहीं जाए के चाही। अरे दुलहिन, ये ऐसे चाहे जौन बोल के चली जाई, तू बर्दाश्त कर लेबू, मर्दे तन ना जान पावे। आखिर छोटका बेटवा के जाने जरूरी बाटे ना कि ओकर मेहरारू कैसन बदतमीजी करत बाटी। नहीं सासू अम्मा, तुम्हें हमार कसम बाटे, कुछ नहीं कहे का बाटे देवर बबुआ से, बस कुछ नहीं कहे का बाटे। बस ये दो चार महीना हम और पगार लेबे, जेकर कर्जी कुर्जा लिए है दे देबे, ओकरे बाद हमें देवर बबुआ के पगार नहीं चाही। उनके मेहरारू लड़का होई के बाटिन, अपने मेहरारू लड़का के दिया पगार, हमें नहीं चाही। हमरे सबके जैसे गाड़ी घुसकत बाटे वैसे घुसकी। एक ठो बिटिया बाटी, उहू पढ़ाई लिखाई कैसो, लेकिन हमें नहीं चाही। अम्मा हो, हम जाइत है खेते, टेंशन ना लियो, मर्दन से कहे जरूरत नाई बाटे अम्मा हो। सभे हमार बड़की दुलहिनिया नाई होई जाई, बताओ ले हाल, एतना मर मजूरी कई के, हैं, अपन महतारी के झुमकी तक के दई दिहिस निशानी कि हमार देवर बबुआ पढ़ लिए, पढ़ लिख के कुछ बन जाए, और कल के आए उनके मेहरारू एतना कुछ सुनावत बाटी। ऐसे रोज के तमाशा रही ना तो हम ना चुप रहबे, हम कहबे। 2 महीना बाद। का बात करत बाटू सखी, तार शादी तय होई गए? हाँ, हाँ, जरूर, काहे ना आइब, जरूर आइब। अच्छा, हाई फाई में, हाई फाई हो तो का से हमहू कोनो हाई फाई से कम है? हमार मर्द सरकारी नौकरी करत है, अच्छा खासा पैसा कमात है, बढ़िया टिप टॉप से आइब, सब देखते रह जाई हमें, जानियो। हाँ, आइब, आइब, जरूर आइब। हाँ, और बताओ, तहार दुल्हा का करेलिन? अच्छा, नौकरी करथिन। हमार दुल्हा तो सरकारी नौकरी करेलिन। हाँ, 10,000 के साड़ी पहिन के आइब, 10,000 के साड़ी। हाँ, आजे चल के बोली थे कि हमें 10,000 के साड़ी खरीदवावे, तोहरे शादी में ना 10,000 के साड़ी पहिनब। तब का? हाँ, हाँ, हाँ। का बात करत बाटू? सभे तो 10,000 के साड़ी खरीदी से, तार दीदी उदी सभे, भौजी उजी। हाँ, तो हमहू आइब पहिन के 10,000 के साड़ी, मने हम अपन इंसल्टी करवाइब थोड़ी ना। जरूर आइब हमहू, हमार 10 का 12,000 के साड़ी रही, सबसे ऊंचा। तब का? अच्छा हे सखी, रखत ही, हम बाद में बात करब, हाँ, बाद में करब, ठीक है, चलो। छोटकनवा आई तो गई का जनी कहाँ से, चली इनसे कही कि हमें 10-12 हजार रुपया चाही, साड़ी लेवे के बाटे, हमें हमरे सखी के शादी में जाए के है। इनके बिना तो एक ठो घर में पत्ता नहीं हिलत है, तो चली दादा इनहीं से मांगी। ए छोटका, खनवा होई गे बाटे? होई गे हो तो खनवा दई दो टिफिन में पैक कई के, तोहरे जेठ जी के खेतवा में दे आई खाना। कहाँ हिन देवर बबुआ, संडे हुए, खाइन पीन कि नहीं? ए जेठानी जी, अपने मर्दे के टेंशन लियो, हमरे मर्दे के टेंशन ना लियो कि खाइन पीन कि नहीं खाइन पीन, तुसे ज्यादा हमें टेंशन बाटे, ठीक है? अरे छोटकी, ते तो गुस्साइ गया, संडे रहा, ए नाते हम पूछेन कि देवर बाबू घरे ही हैं, खाइन पीन कि नाहीं। और तू तो मेहरारू हो, तू नाहीं फिकर करबू तो के करी? अच्छा छोड़ा, उ कुल हटाओ बात। हम कहत रहन ना कि हमें 12,000 रुपया चाही, हमें साड़ी लेवे जाए के बाटे खरीदे, हमरे सहेली के शादी पड़े बाटे, तो हमें पहिन के जाए के बाटे 12,000 के साड़ी। का होत बा पतोहिया बच्चा लोग? अरे सासू अम्मा, ई छोटकी कहत बाटे कि हमें 12,000 के साड़ी चाही, इनके सखी के शादी पड़ा बाटे, पहिन के जइहैं। का? 12,000 के साड़ी चाही? अरे लोग ऐसे चौंक गए जैसे लागत बाटे करोड़ों के साड़ी मांग लिहन। अरे हमारा मर्द उतना कमात है तब हम कहत है कि हमें 12,000 के साड़ी चाही। और हमरे जहाँ शादी बा ना सखी किहाँ, वहाँ सभे 10-10 हजार के साड़ी पहनी, तो कम से कम हम 12,000 के तो साड़ी पहनी। हमार मर्द सरकारी नौकरी करत है। अरे, यहाँ सब का करत बा खड़ा होइके घमवा में? हाँ छोटका, उ कुल तो सही बाटे, लेकिन छोटका हो, पैसा नाई बाटे इतना 10-12 हजार कि तुहें दे दी साड़ी खरीद लाओ। उ का है ना कि सासू अम्मा का भी तबीयत खराब होइ गया रहा, तो उनके इलाज करायन है, बीसन हजार रुपया लाग है कुल, सोनोग्राफी, एक्सरे, कुल रिपोर्ट उपोर्ट कुल निकाले पड़ा है। और बिटिया के फीस भी भरे के रहा, तो फीस भर गया है, और घर के राशन पानी भर गया है 10-15 हजार रुपया। अब 10 हजार रुपया धरा बा, कब कैसन काम लागे, तो तू 10 हजार, 12 हजार के साड़ी पहिर लेबू तो नाई ठीक बाटे ना। घर में थोड़ा बहुत पैसा कौड़ी रखे रहे के चाही इमरजेंसी के लिए। बस, बस, बहुत होइगा जेठानी जी। जब हम पैसा मांगे आई थे कि हमें कुछ चाही, तब गिनाए लगबू, हई कई दियन, हऊ कई दियन, हई होइगा, हऊ होइगा। हम कुछ नहीं जनतन, हमें 10 से 12 हजार रुपया चाही साड़ी के लिए। ए छोटका, सही बोलत है, झूठ नाई बोलत है, 10,000 रुपया बाटे। ए छोटका हो, अभी तो तहार नया नया शादी भा है, डाले पे इतना महंगा महंगा 5-5 हजार का साड़ी चढ़ा रहा है, चढ़ौआ, तो वही में से कौनो सिलाई लो ना पहिन लो, इतना सुंदर सुंदर 5-5 हजार का साड़ी है। का होत बाटे यहाँ पे? ए बेटवा, तोहरे मेहरारू के 12,000 का साड़ी चाही, 12,000 का साड़ी पहिन के जइहें अपने सहेली के शादी में। बड़की दुलहिन बोलत ही कि छोटका ह पैसा नाई बाटे, हमरे दवाई दर्पण में इलाज में लाग गए, खर्चा घर के लाग गए, बिटिया के एडमिशन में लाग गए। अब 10,000 रुपया काहे से बचा बाटे घर में, कब कैसन काम लाग गए, तो कहती हमें कुछ नहीं मालूम बा, हमें चाही तो चाही। ई कुल का सुनत हई रे मलकिनिया? हाँ, ई कुल का सुनत हई? मने घर में तू समझदारी से लेके चलबू कि नाई चलबू? तुहे चाही तो चाही, कहाँ से मने चोरी चमारी कइके दे दे तुहे पैसा? ए हो, तू तो कुछ बोला ही मत। मेहरारू के छोड़ के तू जौन भौजी वाली करत बाट्यो ना, अच्छा नाई करत है, समझा? भौजी गुण गावत बाटिन गुण, सारा कमाई लाई के भौजी के दे देत बाटिन, ओकरे बाद बाते बतकही आवत है तोहरे। सरकारी नौकरी अपना करत बाटे और तहार मेहरारू ना ऐसो आराम कर पावे, भौजी का ऐसो आराम करावत है। 12,000 के साड़ी का मांगत है, जैसे लागत बा पहाड़ टूटी के मोटका नौका है। सारा कमाई हमरे मर्द के बेलसत है ये, पता नहीं का जनी कहाँ कुल चला जात बाटे। आपन बनावत ही आपन, हाँ, आपन बनावत ही ना, नैहरे पठवत ही कुल पैसा कौड़ी अपने। मलकिनिया चुप होइ जा, नहीं तो हमसे बुरा केहू होई नहीं। हाँ तो निभोरू काटू, तुसे बुरा केहू हइयो नहीं बाटे, समझा? तुसे बुरा केहू हइयो नहीं बाटे। मेहरारू छोड़, भौजी, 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 भौजी करत बाटिन। कुल समझत हई हम, कुल, कुल समझत हई। का ते समझत है, हैं? का समझत है ते बोल? उन भौजी का हमेशा गुणगान गावत है, हैं? मेहरारू अच्छत भौजी, भौजी करत बाटे, का समझी हम, हैं? का समझी? कहूँ तोहरे और तोहरे भौजी में कोनो चक्कर वक्कर तो नाई चलत है, हैं? जौन ऐसो आराम के जिंदगी अपने भौजी के जियावत बाटे। नालायक बदतमीज औरत, सीता जैसे हमरे भौजाई के ऊपर ते लांछन लगावत बाटे। अरे उन्हें हम महतारी समझत हई, और वे हमें बेटवा समझत हईन बेटवा। आ ते का बोलत बाटे, धसत नाई है ते, हैं? तोरे मुंह में कीड़ा पड़ा है। नालायक औरत हम नहीं, नालायक तू है तू। हमें नहीं देखात बाटे हमरे आँखी से। नई नवेली अपन दुलहिन छोड़, भौजी, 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 भौजी किए रहतिन। पहली तारीख आवत नहीं, तुरंते भौजी कहाते कुल अपन पगार पकड़ाई देतिन। कि ये ना ऐसन मर्द होई जौन अपने मेहरारू के छोड़ अपने भौजाई के वाली करी। उन बोलत है, गलत नहीं बोलत है, एकदम सही बोलत है। मर्द हमार नौकरी तू करत बाटे, मौज और ऐसो के जिंदगी उहे जियत बाटी, मलकिन पुरखिन उहे बनत है, उनके कौन हक बाटे बने का? उनके मर्द अंगूठा छाप बाटे, पढ़ा लिखा अनपढ़ गवार है, कमात नहीं तो देवरे के कमाई पे वे फूली है, देवर के कमाई पे वे बंसी है। हमें जौन मारे हो ना अपने भौजाई को जैसे, हम अब जाइत अपने नैहरे, हम नाई रहब अब यहाँ पे, नाई रहब। पहले से मालूम होता ना कि हमार मर्दा भौजाई भौजाई करत है, तो हम बियाह ना करे होतन तू से। हम जाइत है, हम जाइत अपने नैहरे। हाँ, जा। जा, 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 निकल जा, जा। अइसन बेअक्कल के मेहरारू हमें चाहबो नहीं करी। एक दाईं नहीं, हजार दाईं समझाए है कि आज जौन कुछ भी है अपने भाई भौजाई के वजह से है, अइसे इनके सबके हम भुलाए जाई का? आज दुइ पैसा कमाए लागेन तो मेहरारू वाली करी, इनके सबके एहसान हम भुलाए जाई? जिंदगी में नहीं भुलाब। हमें मेहरारू नहीं चाहिए, हमार भाई भौजाई, हमार महतारी, हमार परिवार चाहिए। जा, जा, निकल जा, आए भर ना। नाहीं आइब, नाहीं आइब, लइके रहा अपन भौजाई, भाई, महतारी, लइके रहा। अरे देवर बबुआ, ई तो छोटकी सही में चली गए। रोक लियो, ए देवर बबुआ, रोक लियो। अरे भौजी, जाए दो, जाए दो, 2 महीना में 200 करम कर डारिस ई, हाँ? जाए वहीं अपने बाप महतारी के लगे रहें, सुधर जइहें तो लिया के लेके आइब, और नहीं सुधरिहें तो वहीं आपन देख लिहें। परेशान ना रहो। हमरे देवर भौजाई के पवित्र रिश्ते पे दाग लगावत ही, उल्टा सीधा बोलत ही, बहुत बर्दाश्त किहन, खाली एक थप्पड़ लगाए ही भौजी, नहीं तो इतना गुस्सा लाग बा ना कि मन कहत कि इन्हें मार के हथवा गोड़वन के तूर दी। अरे देवर बबुआ, घर के बात घर ही में रखो, बाहरे ना जाए दियो। ए भैया, बुलाई लो, बुलाई लो, छोटकी का बुलाई लियो। और जौन भी आज कमाई धमाई आज से होई, ओका ही दियो, ओका ही मलकिन पुरखिन बने दियो। ए भैया, हमें नहीं बने का बाटे। नहीं भौजी, ई नहीं हो सकत है। जाए, उनके अक्कल ठिकाने पे आई जाई, तो अइहैं, नहीं आई तो वहीं रहिहैं। सासू अम्मा, समझाओ ना देवर बबुआ का। दुलहिन, अब हम का समझाई, नासमझी वाला काम करत बाटी दुलहिन छोटका। देखो कैसन घर दुआर छोड़ के चली गई नैहरे। ए भैया, भैया रे, रोक ले। भगवान, ई कुल का होई गए? हम नहीं जानत रहन कि इतना बड़ा दुख तकलीफ आई जाई हमरे ऊपर। का सोचे रहन, का होई गए? कितना बड़ा कलंक लगाई के छोटकी चली गई हमरे ऊपर। बेटवा जैसे देवर के हम समझी त हमरे और हमरे देवर बबुआ में शक करती। ऐसन हमें नाई चाही धन दौलत पैसा। हम आज के आज अपन परिवार लेके यहाँ से चली जाई त और देवर बबुआ से बोली त जाए के अपन परिवार लिया के लेके आवे, मलकिन पुरखिन बनावे, हमें नाई बने के बाटे। हमें हमारी इज्जत प्यारा बाटे, पैसा नाई। बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबके कैसन लाग, जरूर कमेंट कइके बताओ। और एकरे आगे के स्टोरी अगर देखे के बाटे तो उहो कमेंट कइके बताओ, एकरे आगे के स्टोरी भी हम बनाइब। और हाँ, हमरे चैनल के नाम है काजल कार्टून कॉमेडी। चैनल पे अगर हमरे नए आए होबो तो सब्सक्राइब कइ लिहो, लाइक कइ दिहो, एक ठो प्यारा सा कमेंट कइ दिहो। तो बहिनी दीदी लोग, आप सबके बहुत ज़्यादा ही सपोर्ट के जरूरी बाटे, तो आप लोग प्लीज हमार सपोर्ट करो और हमरे वीडियो के शेयर करो और हमरे काजल कार्टून कॉमेडी के सब्सक्राइब करो। तो आगे की स्टोरी देखे के है तो जरूर कमेंट कइके बतायो। पूरा भरोसा है आप सबके कि आप लोग हमार सपोर्ट जरूर करबो, हमरे काजल कार्टून कॉमेडी के जरूर आगे बढ़ेबो। तो ऐसे ही उम्मीद हमार कायम रखे और हमरे चैनल के शेयर करो, लाइक करो और कमेंट करो और आगे की स्टोरी देखे के तो जरूर कमेंट कइके बतायो। मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।